हाँ, है हो। हाँ, यह है, कमरा में आओ। यह देखो, चलत है तोहार फोन। मने औरो कोनो चीज से तुम्हें मतलब नाहीं है ना, बस खाली दिन रात फोन चलाओ है ना। तनिक हमरो ध्यान वान देबो कि नाहीं देबो? का भाई आखिर? अब फोन के नाहीं चलावत है, फुर्सत थोड़ा सा मिलत है तो जरूर है आदमी देखत है। फुर्सत का बात करत हो कि हरदम वहीं गटई निहुराए रहत हो? तनी भर अपने परिवारों के ऊपर तनी निगाह डारो, के के हमरे साथे करत है। का भाई, कोनो बात होई का? मने कोनो बात होई कि हमें, मने हमार मरना मौत होइ गया तोहरे घर में, जब से तोहरे बड़ी भौजाई गई। टुकली देवी यहाँ से चली का गई कि उनके जगह हम अपना नौकर बन गया है। नौकर? अरे, देखी तो टुकली भाभी के साथे कोनो काम नहीं करावत रहा, तोहरे साथे तो सब कमो करावत है। बहिन वहिन हमार मन के किनारे नहीं लागत रही, तोहरे साथे साथे किचन में रहती हरदम। अब वो दिन दूर नाई है जब वही टिकुली देवी वाली हाल हमार ना घर में होए लागी। अभी थोड़ा बहुत लपटिया थी तार बहिन लोग, धीरे धीरे वो छोड़त ही। अकेल हम मरी थक गई। रोज रोज डेली शाम के टाइम जैसे खाना बनावे टाइम होता तैसे दोनों जनी बड़ी पड़क्कू बन जाती, लइके कापी किताब बैठ जाइए काम पूरा करे। ऐसे पहले दिन भर ही ही हा हा हू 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 करिए कुल भर। जब जनिए कि काम का टाइम होता है, सब्जी काटो, आटा सानो, झाड़ू पोछा, खाना पानी बनाओ, चाय नाश्ता दियो, तब पड़ाकू हो जाती। अब अपने घर के कहानी और कौन कौन रचना गढ़ी के तोहरे बड़ी भाभी का भेज गया है, कुल तू जानत हो। और वह हाल हमरे साथे आगे करिए, खाली मन से पाए भर जा है ना दहेज, फिर देखो लालच, तब वो तोहार आँख ना खुलत है। तो आखिर अखिया कैसे खुला हमार? हम अब 1 मिनट यहाँ नाई रहबे, बस सीधी सी बात। ओए, का कहू? 1 मिनट नाई रहबू अब यहाँ? हाँ, हाँ, 1 मिनट नाई रहब। जाने हो, तोहरे कुबत हुआ, तो लइके चलो हमें, और नाई तो हमार गटई का सीकड़ एक ठो रहा, मॉन्टेसरी पढ़ा पढ़ाए बनवाए रहन, चल के वका बेच दे, और लइके चलो हमें, तो तोहरे पैसा ना हुए, चलो दिल्ली बम्बई, समझो, हियाँ हमारा बनाई कई कई हम काम धाम कई के मरबो करी, एक जनी चली गई नैहर पकड़ गई, और हम कुल निपटाए दी सबके गर्ज। ओकरे बाद में तोहरे भाभी वाली हमार हाल करिहे, जैसे उन्हें फुसला उसला के नैहरे कैसे पठाई दी है। अब वहाँ से दहेज करार करिहे। हो जाने हो है, अभी तू का जाने हो, तोहरे जौन भौजाई बड़को गई, फोन लगाए के हर से बूढ़ा दाई जौन तोहार महतारी ही, कहीं कि अब डिलीवरी उलीवरी निपकाए लियो तब आयो हमरे घरे। कहा थी अल्ट्रासाउंड होवे, मनो फोन वोन करे नहीं कि अल्ट्रासाउंड होवे है, कहा थी हम 1 रुपया ना देबो, वहीं अपने महतारी बाप लगे हो और उनके लोग का जिम्मेदारी बनत है। घर में यह कुल रचना तोहरे रच जात है, हम तो यहाँ बैठी ही जानी थी, टिकुली देवी वहाँ से का जाना थी कि कौन कौन गद्दारी उनके साथे हुआ था। अभी तोहरे घर में प्लान बना था कि वन्हा नहीं कि ना आई है, इतना तक ना आई, तोहार महतारी कह दी है कि डिलीवरी वहीं से निपकावा उनका महतारी बाप, और जब तो गोरहर बेटवा होई तब तो इन्हें आवा हमरे घर में, ना तो आई है ना हमरे घर में। और वो अगर बिटिया उटिया भय तो जिंदगी भर उन्हें नैहर रहे खा। जब से आए तब से हमरे लड़का बच्चा ना रुका था, देखा था। तुहें तनिको भर जू नाई तोहरे रेंगत है, और ना तुहें तनिको टेंशन है। इना सोच सोच लेके चली कहूँ भारे भारे डॉक्टर वॉक्टर का दिखाई, वो खुशखबरी सुनाई दी। भले नाई तो खुश है घर में, लेकिन कम से कम वहू लायक तो नाई हम तो खुशखबरी नाई तो सुनत है हमसे, हमार कौन दिन देखान अवते नाई है। अरे तो खुशखबरी का समय आई तो अपने रुकी लड़का बच्चा, ओकर कौन बात है? नाई रुकी, जेकर रुकबे तेकर रुकत है। डॉक्टर वॉक्टर से कोनो सलाह लिए पूरी का बात है का नाई जाने। साल भर से ऊपर हुअन जात बा, का बोला, हमहू का है, और देखत हो, उनके दिन के लड़का रह गया, वही वाला है, हैं? और हमरे अभी नहीं खुशखबरी तो सुनिस, का पता हमार खुशखबरी सुन के हमारी इज्जत करान। अब यहाँ से अगर हमार जान बचैबे हो तो निकर दो, जाने हो, तहार महतारी सारा सुख भोगत ही हमसे, तहार बाप सुख भोगत है, तोहरे दू ठो बहिन ही नहा नहा कपड़ा गाँज देत ही, धोई था, एकदम टिकली देवी हमें बना छोड़ी है। तुम्हें तो कोनो मतलब है नहीं, बढ़िया खा लेत हो, घूम टहरी आवत हो, और जब घरे आवत हो, बस अपन लेके मोबाइल बैठ जात हो। तुम्हें तो पूरा मौजे मौज है। तो आखिर अब हम काव कही, कैसे कही कि हम लेके बम्बई जाब? कहो या ना कहो, हम एक दाई कह चुकी है, और फिर कहो कह दी, हम डरात नाई है। हम आज कपड़ा उपड़ा पैक करी था, और बिहान निकल दी। अब पाओ बिहान तो ना निकल मिली। हाँ, तो 2 रोज बाद निकलो, लेकिन निकलो। तो वैसे सुबह ना आई कहीं कहीं निकल मिली, जैसे सोचे थे। अरे बहुत गुस्सा ही है, अम्मो पप्पो सब है। हम हिम्मत कइके कहब ना, हम हिम्मत कइके कहब। मने हम ई बताओ कि हमरे लड़का बच्चा नाई जरूरी है, चल के तुम्हें दर दवाई नाई कराओ, चाहे 2 पैसा कमाओ, दवाई कराओ। अरे वह देखो टिकुली भौजी, कै रुपए की दवाई भव तो लड़का रही। हम मन का दांत नाई है, जेका मिलत है तेका वैसे मिलत हो, जेका नाई मिलत तेका दवाइये कराओ पड़त है। वह का पता बंस बरखा चला दी, उनका जान मान जान होए लागे, हम सब बहियतू बनाई दी, समझे? जैसे तनी भर सोई रहा, तैसे तार दू ठो बहिन है, दारू ने पहुंच जाइए, भाभी चाय नाई बनी, भाभी नाश्ता नाई बनी। उनके दू जनी तो जहाँ जइहें बियाह के तहाँ देख लियो ना, आगा जइहें तो कहो का। सही कहत रही टिकली देवी, कोनो गलत नाई कहत रही। काव कहत रही बे? जौन बड़ी कहे लायक के है। अब बहिन के ओर से दोहर ना दोहरो, बताए देत है। मने यह कहत रही कि जब अपने बिटियन के ऊपर दुख परी तब जनी है, वही कुल कहत रही। और जौन चीजें हमार बाजत है, वो चीजें बनाए कहत रही। वो तो कही लेत रही कुल। तो वही कही लेत रही, मन ना केहू पटीदारी से मतलब रहा तो तुहूँ कह लो यार, कुछ दिन का बात है, आज यही टिकली भौजी तब अपन चला जाई। ना, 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 ई कुल बिल्कुल विचार ना हम बनाई। तोहरे टिकुली भौजी आ जइहें तब भला हम जाब। अबहीं देखो, उन्हें तो ना लावे के प्लान बनत बा। बाबा को बिटिया उटिया हो जाए तो तोहरे को लइबे नहीं करी, जिंदगी भर ही हम मरी। अब्बा जो हमहू चली जाई ना, हमहू अब्बा चली जाई तो मस्ती पची जाई माई दिए महतारी के। कई कई मर जाई हैं। ये काम करे का आदत इनके लोग को कुल छूट चुका है। हमरे साथे आटा सानत रही, सब्जी काटत रही, दोनों जनी काम करवावत रही किचन में, तो का कहती कि टिकुली भाभी रही, एक काम नहीं करे पड़त रहा, वो आदत छूट गया है। अब बताओ, यह कहत रही, यह बतिया कहत रही टिकुली, यह बतिया कहत रही, जौन टिकुल्ला हमार जेठान बनी रही, करियंगा लाऊ। यह कहत रही वह कि जानबूझ के हमरे साथे ना करा काम, ठीक है, जहाँ जइहें तहाँ थाह लागी। उनके साथे नाहीं केहू करावत ही तो हरदम हमसे मिले टिकुली, हरदम कहाँ कि इनके लोग का कसर निकरी देखे चाहे आदत खराब करत ही। तब का चाहती हो, उनके दोनों जनी बहिनिये बनावे खियावा सूतो तू खाई के, तब वो तो नाहीं ठीक है। हाँ, हाँ, हम सहमत है तोहरे बात से, जाने, लेकिन सर से ऊपर हो चुका है, जान लो। वो जौन टिकुलिया करिंगलिया तहार भौजैया रही, करिंगलिया, वो ये मना कहता 100-100 गारी दी, चली गई नैहरे मौज करे। अरे वो इतना आदत बिगाड़ गया इनके लोग का, इतना आदत बिगाड़ गया इनके लोग का कि वही बेडे पर सूती रहे दोनों जनी, जाए चाय पकड़ा दे, बेटी पी लो, बेटी पी लो। अब अदतिया बिगाड़ के चली गई तो चली वतने सुख हम हो दे, हम नाहीं वतना सुख दे पाई थे तो हमसे कहती वह तो कुल करत रही। तो कह दियो कि उनके इतना हम नाहीं कह पाए, वो किसाने की बिटिया रही, किसानी जानत ही तो काम वाम करत रही, नाहीं थकत रही, हम सुकुवार है, हम नाहीं उतना करे तो हम थक जाई था, ऐसे कह दो ना। बहिन हमार दोनों पढ़ी लिखी समझदार ही, समझिए तहार बात, ऐसा नाहीं बिना समझिए। ए दुल्हिन, दुल्हिन, कहाँ हो? यहाँ लियो, देखियो, हेरत आवत ही। जाने हमार तो जीव कचाई गया है, किरिया खा कही तो 2 दिन में प्लान बना निकरो, और हम कुछ नाहीं जानी, तब आज हम ही लागे कह दी था, का जानत ही। हमार जीव कच्चा हो गया है, करत करत हम मर जाई, हम चाहित इनके लोग का मुराही छूटे, अब हम चली जाई, अब देखो माई दिया सब लपटिया कहीं, बता लागी, बड़ी सुकुवार हो बैठी, तुम कुछ पता है, करत धरत कुछ है हो तो जानो का तू? अरे अच्छा रुक जाओ, आवत ही अम्मा, चुप रहो। हम कुछ नहीं चुप रहा, हम देखी तो पहले हमरे साथे करत कैसन ही, अब हम आज बोल बैठे बहुत, काहे से अब 1 मिनट नहीं रहा। ए दुल्हिन सुनो। हाँ, बोला जाए। अरे कही थे कि उर्दा भियवा है, तो ओका कम से कम बढ़िया पीस के चंदनियस और गोल गोल टिकिया बनाए के और दहिया फेंट के और तनी पर काली मिर्च और जीरा बूक के और दुई दाना ऐसा जवाइन धो भूज के बूक लिया और कुल मिला उला दही बड़वा बनाए नहीं डरती हूँ। क्या क्या खत्ती आखिर धरा भिया के वैसे? कौने जून बनी? बनाए दियो भिया के धई दियो अपन, जब बन बन जाए फ्रिज में धई दियो, 2 रोज खाई जा अच्छे से। देखो, देखो तो। अच्छा, ई बतावा जा सासू अम्मा कि मने हम ही आपकी निगहिया माई, दुई जनी का कौने वो हमें पालत हुआ आप? का कहू? हम तार कुछ समझन ना, तू हमसे जबान लड़ावत ही। अरे हमार कहे के मतलब हम जबान लड़ावा कहा कि लड़ाई ही परी है बाबा, यह लागत है कि जबान लड़ावा परी। मोनिके दुई जनी का आखिर कवन मेर पालत हो, कहाँ जइहैं बताओ, कहाँ जइहैं? टिकुली देवी कोनो गलत नाई कहत रही। अच्छा, वो करिंगलो का कहत रही, का कहे लागी? वो जौन कहत रही सही कहत रही, कहत रही कि एक काम नहीं इनके बिटिया करती, जहाँ जइहैं तहाँ थाह लागी, यहीं बैठा के आप खवैबू का उनके लोग का? हाँ, लागत तो ऐसे कि यहीं बैठा के खवैबू। और नहीं ना भेजो बियाह में उनके ससुरे। हम कुछ समझी ना है तार काहे बिटिया हमार दुश्मन हो गई तार इतना। हम कल परसों भर में जाई थे बम्बई, हमरे बस के बात नहीं है, हम ना ही आपका घर चलाए पाई। एक जनी जो रही करत धरत रही, तब उन्हें भेज दी हुआ नैहर। ओकरे बाद जान लो जौन जौन प्लान कुल बनाई हो, इना जानो कुछ नहीं जानी थे, सारा चीज जानी थे बड़को के साथे कौन कौन रचना रची हो। तो हे भाई, हम बड़को के साथे जौन रचना रची हो, बीच में तू परबो ना किहो का पहले बताई दिया था। अगर फोन फान कई का वहाँ खबर दिहू कुछ कि हमरे घर में का हुआ था, तो हमसे बुरा क्यों नहीं हो। हम का करे फोन फान कई के कुछ कहा जाए? हम जात है ये बम्बई 2 दिन में, हमरे लड़के बच्चे ना हुआ था साल भर से, हम जात है अपन दर्द दवाई करावा। और अम्मा बिहान आ रहा था, हमरे बस का बात नहीं है, हम इतना काम नहीं कर पाए। हम किसाने बिटिया नहीं हुई, टिकुली देवी किसाने बिटिया रही, तब उनका बसर घर में लाग गए। हम इतना काम करी था, हम ऐसे थक जाई था। कहो बाबू, तुम्हें खूब मिठात है हो, हाँ? खूब मिठात है, बैठे बैठे सुना तो कटुआ का नहीं बोल पावत है ना। अब देखो अम्मा सही बात है, पढ़े लिखे रही, वह हिसाब से इनका कुल पढ़ाई वढ़ाई जानो चौपट होत है। पढ़े लिखे के हिसाब से अब चला कोनो कंपनी कारखाना पकड़े लिहे, 2 पैसे कमइया, हम कमात तनी दर दवाई कराई। सही बात है, लड़का बच्चा नहीं हुई, बस बरखा नहीं चली, तब वो तो ताना सुनी है ये सबका। या घर में लड़का बच्चा सुन के क्यों खुश भा की हुई? देखो ना ये अपनी बड़की भौजाई के दाई, कितना क्यों खुश हो गया रहा जब वो माँ बनने वाली रही, खुशखबरी सुनाई रही और मुंह फूल गया रहा सबका। या सुनाओ तो खुशखबरी, काहे नहीं हम खुश हुआ? वो तो हम जानी थे कि हमसे खुश होबू, हम ही रही खुशखबरी सुनाई अगर उनसे ज्यादा कदर हमार होई, ये तो हमें पता है। हाँ, तब पता है तो काहे नहीं रह तैयार हो? बिल्कुल नहीं, कतई नहीं। हमरे लड़के बच्चे नहीं होते 1 साल से, तब तो नहीं कबो कोई कुछ जाई इधर दवाई कराई और पता ही कुछ रुपया पैसा दी जाए अपन चेकअप करावे। अरे तो पहले एक जनी देखो गए ही उनका निपटे दो तो तोहरो अपन होई हर दवाई। ना, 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 यह मनसूबा में हम ना रहब, हमें पता है उनके बाद फिर हमार का होई। हम कुल झांसा में नहीं आए, हम टिकुली देवी असन अनपढ़ गंवार ना है कि उल्लू बनाए लो बन जाई। ऐसे पहले कि कोनो मेर का तमाशा गांव में ना होए, ओके कुछ जान न पावे कि हम हंसी खुशी बम्बई जावा चाहित है। चुपचाप भेज देबू तो तोहरो इज्जत रही, और नाई तो दुनिया ये तुही थुकी कि दुई पतोह दोनों नाई राख पाई। कहो बाऊ, तैयार हो तब लई जाबो का? समझाए तो नाई पावत हो। देखो हम आप समझाओ, समझाओ का है, जौन जेकर मन है तौने ते करी। चली जइहें तो दुई जनी हइये ही, कौन तुम्हें दिक्कत रही, दोनों अपन करिहें धरिहें, रहो अपन, हमहूँ अब जाई, कुछ कमाई धमाई, यहीं बैठ के खाई तो ठीक नाई है। जाओ भैया, तोहरे दुई परानी अपने मन का करत हो। हियाँ दुई ठू है, इतने कमानान करे का हाथ डोला को तोन मारे डर के जाती दिल्ली बम्बई धरे। तब काहे भेज दियो, काहे रचना रच के भेज दियो, रखती यहीं करती धरती डिलीवरी निपकौती हो, खर्च डर से भेज दियो है। और उनके जगह पर हमें नौकर बनाए हो। आज हम एक काम ना कर पाइबे, चाहे जौन हो, हमरे बस का बात नाई है। अब हमार एकदम जान लियो कि हम एकदम बलथक हो चुके हैं करत करत। हम एक तिरिन ना आज करब, ना खाना खाब। हे, हम जात हैं यहीं लेटे। जाओ रोडे पर से कुछ लई आवो और तनी बार खाए पी लेवा अपन। हमें खाना नहीं खाए का, जब करब नहीं तो खाब कहाँ से? बाप रे बाप, अरे ओकर तो हिम्मत नहीं रहा कि वैसे हमसे बोल दिए। हमार तो है ना, जाओ जाओ, अभी जवानी खून हुआ, बगलन से बात आवत है, 2-4 महीना बाद मनई हो जाबू, आई घर आई है काम है, भाग कईबू बम्बई, बहुत देखा है सच दिल्ली बम्बई कमाए वालन का। इतनी ये दारू नहीं, जात हो जाओ, हम रोकबो नहीं करब तोहरे लोग का। का रोकबू, बड़ी रोके लाग। देखियो कितना बेकार लाग, बिटियन के गलती एको टोक नहीं दी कि हाँ हाँ दुल्हन ठीक है, बिटियन का समझाइब अपने। नाई समझाई है तो धरो उठाओ निकरो, परसों भरे में का करे का है? बिल्कुल नहीं करब, अब आज तक काम नहीं करब, जाए अपन, अब हम कुछ नहीं, कतई नहीं, बहुत हो गए। कैसो हम ऐसे निकल पाए तो हम जीवन में यहाँ नहीं झाँकब, जौन कहती 4 महीना बाद भाग गए, आए नहीं चाहे जौन हो, का कर हमें है भाई, हमार नैहरो नहीं है, और यहाँ आई तो हम ऐसे मरी, ऐसे अच्छा हम वहीं सुख भोगी। टिकुली देवी का तो चलो नैहर से फोन फान आवत रहा, उनका बात बन गया तो नैहरो उनका बना आवत जात ही। हमार तो एकदम से नैहर छुटा है। हमें का जरूरत है रहक? चल के चलो डॉक्टर पाक्टर से चेक वेक कराओ, लड़का बच्चा रह जाई तो अपन बाद में आए हिस्सा उस्सा ले लेबे। और सुनो, हम जात ही लेटे और जाए के चौराहा पर से कुछ मोमोज वोमोज ले आओ, खा के सूत जा। वह मैदा वैदा खाओ और नुकसान करी। तब जाओ, एक ठो नारियल ले आओ, पानी पी ले, सोई जा। और कुछ? और कुछ खाओ? जब कहन तनिक नॉनखार चीज कुछ खाई, तब तो कहो कि मोमोज खाबू मैदा। तब ऐसे अच्छा नारियल पनिया ले आओ, पी लेबे। अरे तो वही से तोहार पेट भर जाई? का भरी? उतने से केकर का भरत है? तो ठीक है, टिकिया बनवाए लाई, वो मैदा वैदा ना है, कोई नुकसान नहीं करी उतना। जाओ, अच्छा बनवा लाए। और एक चीज पहले बता दी थे, तोहार बहन लोग अगर कहिए कि भैया जाओ भाभी से कहो आमा खाए, भैया जाओ भाभी से कहो आमा सूत के उठाओ कुछ करावे, तो कह दियो हम कुछ नहीं जानी थे मैटर में। अरे अच्छा ठीक है। बढ़िया है सब जनी। ऐसे लेटी रहा, उठब ना यार, चाहे जौन हो। हमें टिकुली देवी समझे ही सब। अब हाँ, अब हवाई वैसे। टिकुलाहा यहाँ से निकल गई, उनका सुख होई, हम नरक में पलित है। ऐसा ससुराल साथ दुश्मन ना मिले, जे आपन ना समझे।